ओहो ना, आपन उमर देखो, हमार उमर देखो। अरे भाई, तू 5 साल का बिटिया ही ना, लालटेन तहार काल नाव लिखोइहैं प्राइमरी स्कूल में, पढ़े जाबो तू ना। ई लालटेन के घर हुए, पुदीना घर ना समझे रहे हो, समझ में आवा? तो हम कहाँ कही थे पुदीना घर हुए? इज्जत संभार के निकल जा ना, चप्पल में निकर के मारब के जान लिहो, गलवा पर। ज्यादा तू बढ़ गई हो। आ तू ना बढ़ गए भाई? हम का बढ़ गए ना? का बढ़ गए भाई? सभे ऐसे कहा थे, जाओ नंबर वंबर ले आओ, लाओ दे दी, बतवावा जाई। नंबर ना, चप्पल ले लियो। बप्पा, ए बप्पा। हाँ बहनी। खाना निकाल के रख दिया ना, खाई लिहो। बच्ची, आज तबीयत ज्यादा खराब देखात है, कुछ ना हो तो खनवा मून के लाए कहीं कहूँ धई दो, खाई लेबे। और एक काम करतू। का? तनी भर दवैया उठाई देतू, खाई ली तो कुछ आराम मिल जात। अरे बप्पा, तहार दिमाग खराब है, पहले खाना खावा जात है तब दवाई खावा जात है। अरे बच्ची, अबही मन नाई कहत है, दवैया खाई ली तो कुछ आराम मिलत, तब खाना वाना खाई ली बादी में ही है। अब कुछ नुकसान कर जाए तो के लेके भागी? अच्छा दादा, ठीक है, लाओ निकार कहीं कहूँ धई दो, खाई लेबे। ठीक है, लेके आई था। बप्पा, या खाना रख दी था, निकाल के खाई लिहो। ठीक है बहनी, और दवैया उठाई देतू तनी भर। यह लियो दवाई, यह लियो पानी, और खा लियो टाइम से। ए बहनी सुन। का हो बप्पा? ये कहाँ दोपहरियो में जात हो कुदार उदार लिहा? अरे गन्नवा जाए थे गोड़े, बिलान जात है। अरे तो कौनो दूसरे टाइम गोड़ लेतू, नहीं तबीयत उबियत खराब हो जाए तो के हमार देखभाल करी बहनी? अरे बप्पा, थोड़े थोड़े गोड़ा तब्बे तो खत्म हुई। बतिया सही कहा तू, लेकिन बहुत देर तक न गोड़े जाओ, थोड़ बहुत अपने हिसाब से गोड़ के भाग आओ। आज हमार तबीयत तनी ज्यादा खराब दिखात है, हमरे लगे रहो बच्चा। ठीक है, जब हमहीं गोड़े के तब का? ठीक है, ठीक। अरे प्रभु, अरे दादा, लाओ दवाई ववाई खाई ली, कुछ आराम हो जाए तो ठीक है। अरे भगवान, यक्कै बिटिया, का करी, दो ठो लड़का दिहा होते तो ठीक रहा, लेकिन चलो, लड़का बराबर हमार बिटिया ही। अरे बहुत मेहनत करे थी दादा, कहाँ मार डारी का। बप्पा कहीं ना आज जल्दी चले आयो घरा, बप्पा का तबीयत खराब है, ना हो तो ला फोनवे लगा के पूछ ली कि खाना वाना खाइन कि नाई खाइन। लगाई ली तब गोड़ी वही लागे। हेलो, हाँ बप्पा, खाना खायो कि नहीं? ठीक है, दवाइया खायो? ठीक है, दुई पहाटा बचा है, ओका गोड़ ली तब आई था, टेंशन न लियो। हाँ ठीक है, रखो। के बगल के सुनतो ना है, बप्पा के मेरे इतना ज्यादा तबीयत खराब है। बप्पा, ए बप्पा। आई गयो बहनी? हाँ बप्पा, आई गए। अच्छा, तो धई दो कुदार उदार कहूँ। अब ई बताओ बच्चा। का बप्पा? अरे प्रभु, खनवा में यहाँ भतवे बनायु रहा, अब डॉक्टरवा मिनहा किहा है, हम तो ना हो तो रोटी बनाई डरती हूँ। अरे बप्पा, आटवा रहबे नहीं करत, जल्दी जाए पिसाए लाई थन। अच्छा तो ठीक है, देखो खाई लो दुई कोर, तुहूँ खाए खोए तो, अब नहीं पानी नहीं पी लियो, जाओ पिसाए लाओ बच्ची, काहे से ना जनते हो भतवा डॉक्टरवा मिनहा किहा है। हाँ, हाँ, पिसाए लाए तो रात बनाई दे तो खाई लियो रोटी। ठीक है बहनी, उठा ले जाओ दवाई ववाई धई दो घर में। ठीक है, ले जाई था। अरे प्रभु हो, देखो कितना दिन में ठिकाई थे, कई दिन खटिया पकड़े रहे के पड़ी। काका, हे काका। हाँ बच्चा। का भा, तबीयत आराम नाहीं भा अभी? अरे अब का बताई, आराम तो हइन है थोर बहुत बाबू, लेकिन जस चाही वस नाई। और तो कहा हलिया? अरे हलिया छोड़ो, हमें लागत है पहले से ज्यादा बेकार है। का आराम है, उठी नाहीं पावत हो ढंग के। अरे बच्चा, जुअर जांगर नाई लागत है, अब का करी? यहीं जाइत है चौराहवा से देखाइ ले आइत है। अरे तो चौराहवा पे यहाँ जात हो, दुइ टिकिया थमाई देत हुई, ओसे का होत हुई, थोड़े दर्द मिट जात हुई। तब बताओ बच्चा, का करी, कहाँ दूरे जाई देखाई? अरे गोंडा देखाई दियो ना, गोरखपुर ना, लखनऊ सीधा देखाई दियो, अब्बे आराम होइ जाए 4 दिन में हो। सही कहत हो, सही कहत हो भैया, लेकिन के लइके जाए बाबू, अब अकेल मनई कहाँ जाई, बूढ़ पुरनिया बाबू, तो तबियतो नाहीं सही रहत है। अरे लावे ले जाए वाला बात है, हमसे कहे हो तो नाहीं, अब आए नहीं, अब बताओ, हम चली देखाई दी, देखबै तो है का भाई? अरे नाई, कहने से बच्चा कि केहू क बाप महतारी बुरा मान जाए तो कवन मतलब निकसत है? अरे काका, बाप महतारी छोड़ो, आज तहार ई हाल है, काल हमरो ये हाल होई, जानत हो अच्छा दुनिया कौन में है, तो हम तोहरे काम में आई तब तो हमरे काम में केउ आई। सही है बच्चा, लेकिन के सोचत है यह दुनिया में? केहू नाई सोचत कोई खातिर भैया। तू केहू का मारो गोली, ठीक है? हमसे तू बताओ, हम काल लइके चली थे, देखाए लाई थे, जब तक ठिकाए ना जाबू, जब तक हम तोहार सुनबाऊ का। तो ठीक है बच्चा, काल अगर सही समय निकाल लिहो तो लिहा चलो देखाए लाओ। अरे जल्दी हमहू खटिया छोड़ दी, एक्के बिटिया ही बेचारी, वहो खेते पानी में है, बाझ रहा थी, हमरो देखा थी, अब कितना मेहनत ओसे कराए ली बाबू। हाँ, हाँ, सही कहत हो, लेकिन हमहू का गैर ना जानो काका, हमहू तोहरे लड़का समान जानो, थोड़ा सुन लेब तो हमार कुछ घट ना जे, हमहू का पुण्य मिली। बतिया सही कहत हो बच्चा, तो चलो ठीक है, तनी भर हमें सहारा दे दो, तनी चला जाई, ठीक है। पेशाब निपटि आई। ठीक है, चप्पलवा पहिन लियो। कुलिहे धइ वइ लियो आए, आधार कार्ड धइ लियो, कौन पता वहाँ हॉस्पिटलो में बड़केन मा लागत है। और काल हम लइ चली थे, देखाए लाई थे। जब आयो बच्चा ना तब बतायो, जुरते निकाल लेबे, लिहा चलब। हाँ ठीक है, चलो बाहर तक छोड़ दी। हाँ ठीक है बच्चा, तो नहीं लिहा चलो। चलो। ओहो, दिन प्रतिदिन गुलाब निहायत खिली जात ही एकदम। का मतलब? बहुत नीक लागत ही। तुहू तो नीक लागत हो। लागत है लाइन पर आवे लाग। सही नीक लागित है? हाँ, सही में नीक लागत हो। तब? अब जवन एड़ा मारब ना कि मेहरारू के काबिल ना रह जाबो। दहजरी पुतऊ, आज के बाद हमें छेड़ब ना त तहार इज्जतिया खूंटी पर टांग देब। का जान लियो, लालटेन का बिटिया होई, गाँव का बिटिया ना होई, समझ में आवा? दादा, बड़ी हरामी ही तो। बहिनी। हाँ बप्पा। पिसाई लायो? हाँ। तब इहीं उतार के धर दो, बैठो, दू ठो बात करे के। ठीक। बैठो। का? ऐसन है, वो गउँवा के आवर है मुदिरवा। हाँ, तो का बप्पा? तो कहत रहा कि काका ना होए तो चलो कहूँ तुम्हें बहिरे देखाई लाई। ठीक है, तो कागज पत्तर निकाल दिहो, अधरवा अधरवा हमार। तो कहत रहा गोंडा चलो देखाई लाई, तो होइ सकत है कि सुबेरवा आवे तो चला जाई, देखाई आई, होइ सकत है वहीं से तनी ठिकाई जाई। हाँ, हाँ, ठीक है, निकाल देबे। हाँ, तो बहिनी ऐसन करो कि तनी खाना वाना बनाई दे, खाई ली दुई कवर। और सुबेरे तनी जल्दी आँख खोल लिहो, काहे से ना होइ सकत है पता नहीं कै बजे आई जाए, जाए के पड़े हमें। ठीक है। ठीक है, जाओ। काका, ओ काका। नाहीं लागत है। हाँ, सही ना है, खटिवा खाली है। काका, ओ काका। आवत ही, आवत ही। का हुआ भैया? काका कहाँ है? गे दवाई लावे। दवाई लावे? हाँ। का कुछ दिक्कत है का? तू ना जानत हो, तबियत खराब रहत है। हाँ, हाँ, तबियतवा खराब रहत है तो आराम नहीं भवा अबही? अबही ना भवा आराम। कह दो कहूँ ठीक डॉक्टर के दिखाए के ले आवे। अरे मुदीर ले गए गोंडा। हरामी है सार मुदिरवा, कौनो नीक डॉक्टर के दिखाए के हमें भेजे होते तो बोले ठीक करवाए दी तुमने। तब काहे ना लेके गए? कहबे नहीं किन कब्बो हमें। कहबे नहीं करी। पानी पियाई दो थोड़े एक गिलास। ठीक, लेके आई थन। जचत ही आज। लल्लन टाप लागत ही एकदम। अरे लइबो, कितना टाइम लागत है? हे लो भैया, पनिया पियो। ए भैया, ई का होत है? का होत है? बाटल पकड़त रहेन, हाथ आइ गा तहार बीच में। हाथ ना आवा, हथवा जान के पकड़े, तहार सोच गलत है। तू ही बताइ दो कौन मेर सोच सही होए के चाही। तो भैया, हम बताई तहार सोच कौन मेर है? हाँ, बताओ। इहे करनिया हो कि दुआरा मुहारा में नहीं बैठे पावत हो। तो हम बैठे खरती कहूँ जरा जाइत है, ना बैठे दे क्यों? अगर तहार शादी ब्याह भई रहा ना तो हमरा कितनी तोहर बिटिया रहती। ओहो, हम तो जानी नहीं पाए, लालटेन काल तहार पर ही ठाने रे भाई। ओहो ना, आपन उमर देखो, हमार उमर देखो। अरे भाई, तू 5 साल का बिटिया ही ना, लालटेन तहार काल नाव लिखोइहैं प्राइमरी स्कूल में, पढ़े जाबो तू ना। ई लालटेन के घर हुए, पुदीना घर ना समझे रहे हो, समझ में आवा? तो हम कहाँ कहित है पुदीना घर हुए? इज्जत संभार के निकल जाओ ना, चप्पल में निकर के मारब के जान लिहो गलवा पा। ज्यादा तू बढ़ गई है। आ तू ना बढ़ गए भाई? हम का बढ़ गए? का बढ़ गए भाई? सभे ऐसे कहा थे, जाओ नंबर उम्बर ले आओ, लाओ दइ दी, बतुआवा जाई। नंबर ना, चप्पल ले लियो। खत्म। भले एक नंबर खोए गए, लेकिन जिंदगी भर याद करते हो का जान लियो, हरामी नहीं कहे, पुदीने घर समझे एकदम। काका। हाँ बच्चा। देखियो कितना फायदा मिला देहिया तोहरे। हाँ बच्चा, फायदा तो जनात है। अब एक बात बताओ। का? ऊ का रहा जमाना में ऐसे वाला के ढकेल दिहिस रहा, चला गए रहन अंदरवा। अरे काका, वका एमआरआई मशीन कहा थे। मराई मशीन, अच्छा। हाँ, वसे ज्यादा फायदा भाई। देखियो, झोरा छाप के लाओ रहो, परा रहा रहो, दुई खुराक खाए के। नहीं, नहीं तो बच्चा, फायदा जनात है। अगर हम सोचित है दुई चार खुराक खाइ लिए तो हम फिर से जवान होइ जाब। हाँ, तब आउ कहो, तंदुरुस्त होइ जाबो, ना होई फिर लिए चलो 15-10 दिन पर, हाँ? हाँ, सही है, अभी है गठिया उठिया है, ताजा है ना तनी भर, लेकिन फायदा दी दवैया। ठीक है, चलो, चलो घर। आओ, सही से आओ। हाँ, हाँ बच्चा, चलो। बैठ जाओ खटिया पर। तो पानी उनी मंगाई दी, पी लियो, तब जाओ बच्चा घरे दुआरे अपने। हाँ, ठीक है, दवाइयो बताई दी कि कौन खाए के, कौन नाहीं खाए के, हैं? हाँ, हाँ, सही है। हाँ। ए बिटिया, जलेबी लागत है बिटिया घर मा ही नाहीं। का पप्पा गोहराए रहा? कहाँ रही बच्ची? अरे बहिरवा रहन। अरे तो यह दे भैया कहे तनी पानी उनी पियाई देते हो, प्यास लाग हुई इनके। ठीक, लेके आई थन। हाँ, ले आओ। और भैया, जहिया डॉक्टर बताइन होई ना, वही दिना फिर याद रखियो, हमें फिर से घुमाई दियो तनी भर, नाई दवैया जोरिया टूट जाई तब दिक्कत होई। हे लो पानी पियो भैया। हाँ ठीक है, तू टेंशन ना लियो हो। काका। हाँ बच्चा। तबियतवा कैसा है? फिर आइ गयो तू? देख लो काका, यही के शिकायत करे आए हैं। क्या शिकायत बच्चा? अरे बदतमीजी से बात करत ही हमसे। ना बिटिया, यस नाई, देखो गांव घर के लड़का हो, यस नाई बोले के चाहिए उल्टा। अरे बप्पा, ये पुदीना घर समझे है एकदम। का भाई, तो ठंडी में यहाँ पुदीना पिया जात है काका, अगर ना पिया जाए तो बताओ शरीर कौन मेर के ठंड रही? हाँ भैया, तो तू पुदीने पियो, लेकिन हमार नाम जिलेबी है। जिलेबी का चाशनी पीबो तो तोहर गाड़ बहे लागी। ई का बात है बच्चा, ई काहे भैया, का कही? अरे काका, तू जान नहीं पायो यार, वहाँ दोपहरिया में यहाँ टिकोरा बीना थी, वह हम कहन काका के बताई देबा तो हम झूठा इल्जाम अरे बप्पा, टिकोरा नहीं बीना रहे, नहीं आए रहे तू का हियरे, तो तू ना रहे ना। तो काका से काम रहा, पगई यहाँ पर एक रहा काका, वो अरे, चुप रहा, चुप रहा, हम जाने थे तू कितना सरियारी का लड़का हो भैया। अरे बप्पा, हमसे पानी मांगी तो हम पनिया दिए लगे तो ये हमार हथवा पकड़ रहे। कहो। अरे काका, बाटल हम पनिया दिन वैसे जैसे मोदी लिहा, ऐसे पकड़ लिहा तो का? हम लड़का ना बनाए रहे, ठीक है, ज्यादा समझावे कोशिश ना कियो नहीं, अभी भले तबियतवा खराब है ना, एक झापड़ में भुईं चाट लेबो, बताए दी थे हो। जाओ काका, मने इतना श्रेष्ठ लड़का हन तू। उठ के चला जाओ, उठ के चला जाओ, दोबारा हमरे घरे दिखाई ना पड़ो। सार पूरे गांव गंधात हो। गंधा इतना आए कुल है काका, तू कहा कोई हिमियर? हे बिटिया, तनी भर उठाओ तो, उठाओ तो कुछ, मार देकर खोपड़ी उपड़ी फूट जाए। रुको, हिया ना डंडा तो बताई, काका ई कही था कि पगैया कहिया पर कह दियो। अरे दादा हो, तोहार हम ठेका ओकर लिहा हन ससुरो, हरामी साले। बहुत हरामी लड़का है बच्चा। अरे पूरे गांव घर गंधात है। तो ठीक है बच्चा, ओकरे बाती न जायो, आओ हम कहते बच्चा ना, तनी घूम टहर लियो, हमार हाल चाल फिर ले लियो। हाँ ठीक है, हम जाइत है आए। ठीक। और ऐसन लड़कन का ना बैठे दिया करो। अरे देख लियो, दोबारा तो मार देब इनके, आँखों सब फूट जाई। हे लो पनिया। ठीक। ठीक है, जाइत है काका, आए। ठीक, ठीक बच्चा, जाओ। अब जलेबी तो डरायो ना। तू डरा ना, तोहे लड़का बराबर मानित है, ठीक है? ये सारे जौन कहत है, कहइ दियो, हमें कौनो फर्क नाहीं पड़त है, बस तू हमार इज्जत बचाए रहो बस। अरे हाँ बप्पा, तोहार नाक नाहीं कटे देबे। हाँ, बस हम तोहरे ऊपर देखो बहुत विश्वास करित है, यही नाते हम तोहर टोकित नाहीं, चाहे जहाँ जाओ, चाहे जहाँ आओ, हम कब्बो पूछेन? नहीं। हाँ, तो ठीक है बच्चा, भूख लागे ना हो तो दुई कौर ले तू खाई ली। ठीक है, लेके आई थन। ठीक। अरे दादा, अरे प्रभु। बुढ़ाए गए सार, अक्किल ना है कि लड़कन से बात कौन मेर करा जात है, आए हमें भाव बतावे। अरे कजरू भाई, का हाल है? ठीक है बाबू, ये लालटेन के गए ना यार, तबीयत तो उनके खराब रहत है। हाँ। तो गए ना हाल चाल लिए तो सार दिमाग ज्यादा लगावत है हो। का भवा? बा, उ सार यहर के बात ओहर करत है। मने तोहार कौन यहर के बात ओहर करत है हो? जैसे बाबू बताओ, हम तोहरे घरे बैठी, तुहका ना आपत्ति है, तोहरे घर वालन का ना आपत्ति है, तो उन्हें सार के कौन आपत्ति है? उ तो बतिया सही है, लेकिन बहुत आदमी होत है कि ये करामात जानत है तो ना बैठे दे। कौन करामात जानत है भाई? तुहका हमसे लाभ है, हमें तुमसे लाभ है बाबू, तो दूसरे के कौन मूड़ पिराए हो? लेकिन हमें तुहसे आज तक कौनो लाभ नाहीं भवा भाई। अरे यार भैया, काहे ना वही दिन फोन कइ दियो रहा, मोटर लगाए दियो, लगाए रहे ना, तोरे खेत में ना लगाए दियो। अरे यार, तो 200 के बदला 300 रुपया लियो, कौनो मामूली बात है? कुल मिला के ओका छोड़ो, काहे भड़के तोहरे ऊपर? काहे भड़के यार बाबू, का बताए, उनके जौन बिटिया ही। हाँ। वही चला गए ना लालटेन काका से कि थोड़े पगही बरदी हमार, मौके पे यहाँ ना आए रहे। हाँ। तो इल्जाम लगावे लाग झूठे हो। कौन इल्जाम लगावे लाग? कौन इल्जाम लगावे लाग? हाँ। अरे हम नाहीं जानत हो, ये परपंच वाली बात और का हो। तो देखो खदेरू भाई, हम एक चीज बताई तुहका ज्ञान के बात। हाँ। जब मर्द ना रहे तो घरे ना आ जाए के चाही, वैसे तोहार कैरेक्टरो थोड़ा खराब है। ये का कैरेक्टरवा का खराब है बाबू? अरे यार, अब गाँव भरे में हुआ है, वो तो अब तू कहा तो कि कैरेक्टरवा का खराब है। तोहरे बारे में यहाँ गौवा भरे में चर्चा चलत है, काहे यस करम करत हो यार? कवन करम करित है यार, तू वही मेर के होई गयो। लालटेन रहे घरा जब गयो रहा? लालटेन ना आए रहे, उन्हें किए रहे तो चला गए नहा। तब कुछ कहो भाई उल्टा सीधा काम, तब तो कहिस। कुछो नाहीं किहन बाबू, एक गिलास पानी मांग लिहन ना, वही खत्ती परपंच ठान दिए। तब बिल्कुल, बिल्कुल तोहार कमी है दोस्त, कुछ ना कुछ जरूर केहो होई। अरे यार, खाबे पियब ना करी। अरे यार, खाबो पीबो तो अपने घरे खाबो पीबो, दूसरे घरे जाके खाबो यार। तू उल्टे बोलत हो यार, लागत है गौवा वालन के घतन तोहरो दिमकिया खराब होइगा। हाँ, हाँ, एक तो ही गाँव भर में सरियारी बचे हो, बाकी गौवा भर पागल। बचे हो है। देखब तू ना बैठबो केहू घरे तब बताई। अरे यार, तोहरे निहायत हम ना बैठी थे बाबू। अरे बैठन ना है, हुआँ जाओ होटल पे, यहाँ चाय पियो, फालतू में दिमाग लगाए रहो बस। हाँ, हाँ, जाओ भैया, जाओ। बैठ के हुआँ मेहरारू ताड़ो। अरे भैया, काहे ना है, तब्बो तो कौनो उंगली ना उठाए पाइन हमरे ऊपर। अब तनी भर काम करत हो, गंधाए जात हो गाँव भरे में, एकदम गोहनियत गंधात हो, ससुरो वो भैया के ठिकाने ना आवत, बूढ़ पुरनिया उनके ऊपर एडजस्ट लगावत, ससुर नहीं कहे। हेलो पप्पा, दवाइया पनिया, और 10 मिनट बाद खाई लिहो। ठीक है बहिनी, धई दियो, यहीं ए पप्पा, पीछे वाला खेतवा जोतवाई दियो। हाँ, जोतवावे के रहा, क्योंकि अब समय निकसा जात है, केन कबार के बहिनी। तो हम कहत रहन ना हो तो मुदीर भैया के लगे अपने फोन लगाई देतू, कोनो ट्रैक्टर भेज देते तो जोत जात। अउ कह रहे ना, हाँ। पात गोभिया के तो बेचवाई दियो, कि तो ले जाई बेच लाई। नाहीं, अब तू परेशान ना हो, तू घर के काम देखो, हम आवे दो मुदीर का, उन्हीं से कह देबे, कोनो व्यापारी हेर के भेज दे, काट ले जाइए अपन। ठीक है, फोन लगा दी तब। हाँ, ठीक है, लगाई दो, कह दो चला आवे अपनो। काका। आई गयो बच्चा। हाँ। बैठो। कहत रहन जिलेबिया फोन लगाए रही, का जनी का कह रही ट्रैक्टर बुलाए दियो। हाँ, हम ही कहन रहा कि मुदीर भैया के लगे फोन लगाए दो, कोनो ट्रैक्टर है भेज देते तो भैया वह खेतवा जोतवाए दी। अरे साग सब्जी बोए बैठावे के रहा। वह जौन पड़ा है पिछवा? हाँ, हाँ, 2 बिस्सा ढाई हुई बाबू। बा, भला भयो काका, वतना तो हम चली गोड़वाए दी ना। अरे का करे, परेशान होबो बाबू, कोनो ट्रैक्टर आवत तो जोत जात। एमन परेशानी कौन बात है, जैसे बोई देबो कुछ, अब गोड़वाए दी थे, बोई देबो कुछ तो हमरे ही काम में आई, तोहरे काम में आई। अरे अच्छा, अब अपने है तो भाई तोहरे काम में तो अइबे करी, तो ना हुए तो भैया को मदद कराए दो तनी भर। हाँ तो कराए दी थे ना, जाई थे जलेबी एक सथवा और गोड़वाए दी थे, थोड़े के का भयो तने में। ठीक, ठीक बाबू, गोड़वाए दियो। अरे हाँ, कुछ बोए बैठाए दीन जा, होई जाए खाए पिए भरे। ठीक है, तू टेंशन ना लियो हो, उतना तो हम 10-5 मिनट में हम गोड़ ढारब। अरे अच्छा, चलो ठीक है बच्चा, जौन लागी जौन। ठीक है, तब जाओ गोहरा लो जलेबी के यहाँ। हाँ, ठीक। जिलेबिया। का भैया? कहा रहनी जौन पात गोभिया परा है, हाँ। ओका कटाए ढार। कटाए ना डारब। हाँ। व्यापारी से बेचवाई दियो। अच्छा। हाँ, अब खाए का तो तुहू लिहा जाओ। ठीक है, तब देखित है हम संझा के जाए के ना, बजरिया में कौनो बात करित है, और आई उ पूरा काट ले जाए, तुहें कहूँ जाहू ना पड़े। अब कहि दियो तौल के पैसा दे दिहैं। हाँ, तो दे दी ना, जब वो तौलुआ ली तो वही हिसाब से पैसा दे दिया है। हाँ, तब ठीक है। ठीक है, दिक्कत ना है। अब एका गोड़ के ओराई जाई, संझा के ले आए कुछ ना, इहू में बोए दिया जाई। हाँ, हाँ, ठीक। कहा रहन ना जिलेबिया? हाँ। ई जौन बैगनवा किनरवा किनरवा पड़ा है कि एक पेड़, ओमहन अतना अतना फरा है, का करबो ओका? अरे ओका खावा जाई, बेचा जाई, और का करा जाई? तो संझवा संझवा तूर लिया करो, बाजारी में कौनो पहुँचवाई दिया करो ना। अरे जवन है जौन गोड़ा ओका कुल रहाई दो परा। हाँ, ठीक। का बात है, या शायद मुदिरवा लालटेन काका के यहाँ बहुत जात वात है, काम वाम करावत है। बहुत मेहरबान है, लागत है कुछ गड़बड़ है। लालटेन काका से बतावे के पड़ी लागत है। अरे राम हो। का हाल है काका? आय बच्चा, हाल चाल तो नाई नीक है। कहा तो हलिया बड़ा दिन बाद दिखाई पड़े हो। अरे एक ठो बात कहे के रहा। बात कहे के रहा, तब कहो का सोचत हो? अरे गांव समाज के कुछ फिकर है? गांव समाज के फिकर काव कइ दिहन भैया हम गांव समाज में? अरे मुदिरवा के देखी थे गांव या गांव या सुनाई पड़त ओकरे बारे में यहाँ। यह गांव वह गांव सुनाई पड़त है, काव सुनाई पड़त है? साफ साफ कहा हो। अरे तोहरे बिटिया के सथवा शायद बहुत घूमत है। ए भैया, मैं इनके एक बात बताई दीत है, बिटिया के नाव ना लियो, ठीक है? वो हमरे पूत बराबर है। अरे अभी तो भाई ना खेतवा में देख के आने, दोनों मिला पता नहीं का बतवात रहे। पता नहीं का बतवात रहे, का बतवात रहे, तो कहा का चाहत हो? लालटेन के आगे आए हो तू बीन बजावे? जयराम काका। भैया जयराम, ये का बात है? शायद भैया सब लाइन लगाए हो, हम कुछ समझ नहीं पाइत बात कही। हाँ। लाइन लगाया मतलब? यह दे भैया आए हैं, बतावत हैं। अरे मुदीर का बाबू तनी हो कह दीत है, मदद कराए दियत है, तो ये सारे एक एक जने आवत हैं, कहत हैं तोहरे बिटिया के साथे देखित है। बड़े हरामी हैं सारे। आई गए बहनी। बैठो। हाँ। ये बहुत हरामी है, जानत हो? हम हाल चाल ले आए हैं काका, हमें से सबसे ना, हमें मतलब दुनियादारी परपंच करे से हमें कौनो मतलब ही ना है। खदेरुआ मिला रहा काका, साला परपंच बतावत है, गरियावत रहा तू का। तो हाँ, तो हम कहन तू बहुत सरियारी को कहा, हम उनके घरे गए ना बैठा रहे और उल्टा सीधा बोल दी। देखो बाबूलाल भैया, अभी दोनों जने सथवा आया है। अरे यार, तो काम काज कोई बंद करवा देबे, इतना काबिल हो तो आज जाके खेते काम करवा दियो। तू ही कराई दियो। आओ, आओ, दो दिन हमारे खेत जोतवाई दियो, गोड़ाई दियो, साग सब्जी बैठवाई दियो। बोलती बंद होई गई बस, और कौनो लायक ना है। और जे एक जने यार वार भगावा जात हैं दुआरे दुआरे से, उन्हों ससुरो के खाली परपंच आवत। हमहू मार भगाए ना भैया। अब बताओ, अरे भले बिटिया हमारी भाई अकेल रहत ही, ओकर हम जानित है, ओकर चाल चलन ठीक है, चाहे जहाँ जाए आवे, हमें नाई तकलीफ रहत है। वह ससुरो अकेल देख के आए रहा, छेड़त रहे। देखो काका, आ जाए दुआरा वारा दिखाई पड़े ना तो खूब बिध के मारो सारे के। बहुत हरामी, सुन लियो हमार बात एक काका। जैसे वो सयान बिटियो हो गई भाई, लड़का तो है ना तोरे पास, लेकिन हम तो कहते ज्यादा टाइम ना बिताओ, कहूँ देख दाख के शादी ब्याह कइ दे, सारन का मुंह बंद हो जाए। बहुत नीक बात कहो भैया बाबूलाल, 100 टका के बात कहो, तो हमें देखे सुने के नाई है। हाँ, कहूँ देखे बिटिया, एक बात बताओ। का बप्पा? हम जौन कहा जाए थे इनकार ना किहो। हाँ, ठीक है ना। और तोहरे लिए हम भाई भले सोचब, कब्बो देखो गलत ना सोचब। हाँ, हाँ। तो बाबूलाल, हाँ। और महन के तोहू सुन लियो। हाँ। ठीक है, जब तोहरे सबे कहते हो तो मान के चलो वही सही है। मुदीर भैया, देखो तुहू नीक लड़का हो, हम तो कहते कि हमरे बिटिया से तू ब्याह कर लो। अरे तो का भा काका, जौन तू अच्छा समझो। अच्छा नहीं, हम अच्छा समझे हन, और बच्चा तू इनकार ना करो, ठीक है? हमें जान जाओ एक दामाद के रूप में लड़का मिल जाई। ठीक है पप्पा। हैं? अब इनके सारे के मुंह बंद हो जाई, और गांव घर के लड़के हुए, अपन आराम से नहीं रहो, हमरो हालचाल लीन के हो, दुई कोर बनायो, खवायो। बहुत खुश भएन काका हम, हमें बहुत खुशी आई है तोहरे बात से, ठीक है? अब तो सारन के मुंह बंद हो जाए, बिल्कुल बंद हो जाए, अब जबान ना निकरी। अब जौन दिखाई पड़ी है अब ना, ई घर में बंद करके, अब भैया रहे घरे तो खूब कूट के मारे सारन के यहाँ। कौनो टेंशन नाई बाबू, चाहे हमें एक बिस्सा बेच दिए के पड़े, हम यही लगन में यहाँ दोनों लड़कन के ब्याह कर देबे। बेचे के बात ना करो काका, लागी तो वही लायक हमहू हन, ठीक है, जौन हमरे लिए हो सकी उतना हम मदद करबे। चलो बाबूलाल भैया, तू कहो तो जान जाओ किहो, अब कुछ नहीं, अब जाओ गांव भर में बताए दियो, ठीक है, कि अब वो लड़का नहीं रह गयो, हमार दामाद हुए, जाओ। ठीक है। हाँ, परपंच अब ना करो गांव भर में। हरामी साले हुआ, चल दे हैं दूसरे के बहन बिटिया का इज्जत उछाले। आदत खराब है सारन का, यही कहीं कुल मिला कहूँ कोई दुआरे बैठक ना आ पावत है काका। अच्छा ठीक है काका, चलित है हम ना, और जब व्यवस्था बना लियो शादी ब्याह, बतायो हमें बिंदास, हाँ? ठीक, ठीक बाबूलाल भैया। जय राम। तो चला आवा किहो घूमे टहरे। आए बाय काका, बिल्कुल हाल चाल लिया, उठबे किया ना। ठीक, ठीक। जाओ बिटिया, तू घर मा जाओ, वहाँ धई दो कुदार, और जाओ भैया, तुहू धई दो, अपन आराम से ना बजारी चला जाओ, साग सब्जी ले आओ। ठीक है पप्पा। हरामी सारे, पता नहीं कहाँ से सुन सुन के चला यहाँ पंचायत करे, कोनो काम धंधा तो है नहीं। खत्म।